चलो भैया, लइ लियो वह टेम्पुइया, बेचत हिन रोशन अली। चलो, देखा जात है बाऊ। मतलब रोशन अली बेचत उचत है, सुनित है, कमा नाय पावत है, चाहे सुने हन बेचत उचत है टेम्पुइया, नहीं चीज देखी। कमाई वमाई है नहीं, सोचे थे बेच दी साला एक ठो। और भाई, कहाँ है? अरे बाऊ, सुने रहन बेचत उचत है टेम्पुइया उम्पुइया। हाँ भैया, बेचित है, देख लियो, एक नंबर गाड़ी है। कितना मांगत है बाऊ? पहले देख लियो टेम्पुइया, ठीक है ना खरीदे लायक? अब देखात है बाऊ, टेरा ओरा कुल पतरा उतरा तो झरा है। भैया, वो तो कुल सीटिया टेम्पो पर्दवा। सेकंड लेबो तो ऐसन तो मिलबे करी। ई कम से कम मॉडलवा का हुआ? मॉडलवा हुआ 19 और 1.5 लाख मांगित है भैया। 2, 4, 500 के फर्क नाहीं पड़ी, होइ जाई। तो बहुत मांगत हो यार। अरे भैया, बहुत ही कमाइबो, पैसवा लइबो घरा तो बहुत का है, 19 मॉडल टेम्पू है, कौन कमी है ना? अरे बाऊ, कुल झरा है, पतरवा सतरवा कुल। 1,52,000 के है। अरे सुने से का हुआ था मर्दे, देखो तो कितने के हो? कुल चेक कर लियो, चाहे मॉडल 19 हुए और टायर वायर कुल बढ़िया है, टकाटक है। अब बाऊ 90 लियो तो छोड़ दियो। 90 वोसे ज्यादा तो नाई गड़िया देखात ही कंडीशनवा। कब टेम्पो वेम्पो खरीदे हो? अरे यार, बहुत खरीदे हैं। हमें तो नाहीं लागत है तू चलाए वाला है। हम बहुत खरीदे टेम्पो यार। ड्राइवर हो कि ऐसे चलाए हो मुँह उठाए के? अरे यार, ड्राइवर हो बाऊ। कहाँ चलावत हो बाऊ तुम्हें? अब भाई, 1 लाख के एकर भतार अब खरीद ले गड़िया हम। अरे, वो तो बतिया सही है, लागत है। गड़िया के कंडीशनवा नहीं देखत है बाऊ। कंडीशनवा हाई है, कुल खत्म है। हाई ही कुल बदल देबो, 2-3 हजार लागी। चलाए होबो तो तुम्हें मालूम हो सीटिया पर्दवा कितने में चेंज हुआ। अरे बाऊ, कुल जाई 6000 रुपया भैया। और इतना बढ़िया गाड़ी है, टकाटक की चलत है। इंजन फिंजन कुल का काम करो, यही करिए भाई। अच्छा, तो एक काम करो, पहले चला के दिखाई दो। ऐसन है, ये बिटियावा के भैया पढ़ाइबे रहन सर सैयद में, तो वह फीसिया ज्यादा लागत है, गरिजुआने हम बेचित है, तो ओकर फायदा ना उठाओ भैया। बहुत देब तो 1 लाख देब, बहुत ऊपर तो नाई ही। 1 लाख दे दे बहिनी। हाँ, ले ले। ओसे ज्यादा तो नाई देब भैया। यार तू नंबरवा कहाँ के हुए? नंबरवा, तू कहाँ चलइबो? हमें तो चलावे के बस्ती। तो भैया, तोहार तो सोना होई गए, सोना सुहागा, बस्ती 51। अरे बाऊ, तो गड़िया वहीं से बहुत रेटवा ज्यादा बतावत हो यार। अरे सोना सुहागा होई गए, बस्ती पियलो धई के परमिटियो वहीं पे। केकर नंबर अरे तो उसे का करे के भैया, मारे कम से कम रेटवा तो बताओ सही। केकर नंबर हुआ? वो तो हमारे हुए भैया, फिटनेस टैक्स कुल पेड है। अरे बात सही है यार, लेकिन ओका लेके का करे जब गाड़ी है नहीं कंडीशन? अरे वही सब वो दमवा बताओ तो समझ में आवे। जात है लियत के पता है? कुल देखा जात है भैया, कागज, गाड़ी कंडीशन, हाँ, इंजन, बॉडी। बढ़िया है भैया। वही सब वो तो नाहीं देखात है गड़िया ऊपर से। 1 लाख में। यार, कहाँ ग्राहक आइ गए हैं बाबू? हैं? 1 लाख तो हबहबान ही। ए, अब एक से तो ऊपर नाहीं दिए लायक है। एक से ऊपर तो नाहीं दिए लायक है। अरे कुछ 10। टायरवा फायरवा देखत हो, खाली एक के टायरवा में देखात है सही। देखो, वो अतके हुआ है, सीएट के टायर हो एक नंबर। उहे एक टायरवा देखात है हमार सही। अब अगवा में कुल अभी 1500, 2000, ई कुल केतना, 2500 लगवा के आए हैं भैया, सकरवा नवा डला है, देख लियो, ई सकरवा अंदरवा स्प्रिंगिया वो, ई कुल बंद। अरे बहुत वका थोड़ी आदमी देखत है। अरे चलाइबो तो भरना नहीं चली। कुछ गड़िया में सही देखात ना। अच्छा, लिए आए कि मजाक करे आए हो? लिए आए हैं यार। पक्का? मजा आए लिए यार। तो कैश देबो कि पेटीएम ओटीएम करबो? नहीं, कैश। कुछ कैश दे दो, कुछ पेटीएम कर दो। कुछ फोन पे कर दिया भाई। हाँ, वो है, और का। फोन पे यह हमार लाग है भैया, यहीं कर दियो। और कुछ कैश वैश दे दियो, जा, ईद है ना, तो कुल लड़कन के कपड़ा ले लिए, एडमिशनो चालू है। ठीक है, तो कल आई तो बर बयाना दी। लेकिन भैया देखो, कब तक तू अगर ट्रांसफर कराई लेबो अपने नंबर? तो बहु लागी 1-1.5 महीना ट्रांसफर करवा। हाँ, तो जल्दी कराई लियो। और देखो, अपने चलायो, ड्राइवर का ना दियो, जब तक अपने नाव ना करायो। अरे यार, हमें चला के टटवान लिए ना, तो हम का करे ड्राइवर के दिए सेठ मनई रहत हैं, लइके ड्राइवर का दे दिए थे, चलाओ, ले जाके लड़ाई भिड़ाई जाए, तो बाहर अगर अलग हो जाबो, ड्राइवर बाहर नौवा समरे पेलाए हम जाब। नहीं यार, हमें चलावे का बस 1 महीना खाली। देखे हन यार, चलावत डुमरियागंज देवा महे भारी मेलवा मड़हली रोडो तो बहुत बुरा यार चलावत हो, लेकिन वही रोडो पे चलते हैं ना हम यार। बहुत भन्ना चलत है तोहार गाड़ी। तो गड़िया हमार बेच देन भैया पहले की। हाँ, लेकिन एक नंबर चलावत, हमरे याद आई गए। हे यार, एक दिना तू ही हमार सवरिया बैठाए रहे हो। कब यार? अरे, जब वहीं भारी वाले रोडो पे खड़ा रहेन, तू कहूँ बुकिंग मारे जात रहे तो मांग लेते तो दई दियो, सरकार के सन्नी बैठाए ले। अब ई सार जौन तोहरे भयवा रहत है, इतना हरामी है, ऐसे लुप से सरकारी सवरिया तोहरे कमाई लेत हो भाई, फ्रॉड आदमी हो। हम का हम हरामी हैं? उ सैयापुर के नदिया से उ बैठा ले गया तो हमरे का करते? हाँ, ठीक है भैया, तो ये लागे लई जाब, पैसा वैसा दे दियो, चली निकली। जब मामा गए रहा। कल आई तो बहुत बड़ बयाना दी। बयानमा तो दे दो, चाहे सारे कमलवे भरे 5 रुपया दे दो, आज की ये खाई लिया जाए करे बेटा। अरे तो बाबू वही पूछी सबसे का है का ना है, घर हूँ तो जाके पता करे के परी भैया, हाँ, तो सही ऐसे अपने मर्जी से ले लिए। बहुत ग्राहक लागे हैं टेम्पो ये। अब हम देख लिए गड़िया तोहार। ठीक है ना, पसंद है ना? हाँ, पसंद है। तो 1,05,000 दे दो भैया, कपड़ा। एक से ऊपर ना दे, एक बहुत कह दिया, 1000, 2000 और दे दिया, उससे ज्यादा ना दिए लायक है। अरे, ये बिटियावा का कुछ 100-200 दे सकत हो? हाँ, कल ले ली बाबू, आए बर बयाना दे दे भैया। ठीक है भैया, तब चलो, चला जात है, बिहान आके ले जाए। ठीक।